हमार गवैया है। सही में? हाँ दीदी, आ जाए दीदी। जल्दी आ जा भैया, जल्दी आ जा। हाँ। तोहरा राह लखत रहे, जल्दी आ जा। हाँ दीदी, चोखा भात बनाए रहू दीदी, आई। अरे तू आवा तो पनीर चोखा कुल बनाए रही बाबा भैया। आई दीदी, चोखा भात ज्यादा खाई दीदी, चोखा भात खा। हमार बहनवा कहाँ बा? अरे बहनवा, अरे बहनवा, अरे भैया, भगवती धरू गहन, पता ना कौन खेल खेलत हन, गुच्ची के नूनक तेल खेलत हन। अच्छा दीदी, हम फोनवा रखा था, अब आई था बहिनी। ठीक, ठीक भैया, आइए। कहाँ गए भगवती धरू, हैयवा धरू, इनका भवानी माई, महामाई लेके जाए? कहाँ गए? हम तो आज बुढ़ाई गए भाई, तो गुच्ची के नून तेल खेलबे ना के। भगवती धरू पता ना कौन गुच्ची के नून तेल खेलत हन। हैया धरू इनका महामाई लेके जाए। आवे आज इनका बताई थे, इनके मामा अवैया हैं, भगवती धरू पतो ना बटे, हैया धरू महामाई लेके जाए इनका। आवे आज हैयवा धरू, माटी देहनू, कहाँ गए, नंगतो ना है। माई, गोड़ लागत है। खुश रहा, कहाँ रहे हैयवा धरू माटी देनू? माई, गरहे घुच्ची नून तेल खेले माई। बुढ़ाई गए यार, तो गुच्ची नून तेल खेले ना के। और जान के यार तोहर मामा अवैया है। तो का पूछत रहे? फोनवा करे हैं। हाँ। ए माई, तब तो आई मामा, ये मिठाई लइकी, उनको खाए। मिठाई, मिठाई पीछे पड़ा है। कुल बाटे घरे, जा लेके आवा। तो नमकीन ले आवा, और चीनी 1 किलो, और चाय पत्ती, और बिस्कुट ले आवा। अच्छा। हाँ, जा ले आवा। माई, कुल का होए, चिनिया, चाय पत्तिया? अरे मामा आवत है तोहरे आज। त मामा आवत है, मामा चोखा भात खात है खाली। मामा बताए हैं, मामा क हम जानी है, मामा आए हैं। मामा कुछ खइए चाहे ना खइए, तू पहले जा लेके आवा होता। माई, काहे एकदम घुघुटवा काढ़े रहा? हमार घुघुटवा ना खोला। काहे माई? पहले जा सामान लेके आवा तू पहले। माई, तोरे मुँह में कुछ लाग रहा, काहे मुँह मोड़े रहा तू माई? जा लेके आवा सामान। माई, पैसवा माई दे, पैसवा। और हमार नाम बता दिया, कह दिया रुक्मणी देवी भेजे हैं। कह देब छुछलनी देवी भेजे हैं। नाव बेकार करत है। नहीं। अपने माई नाव बेकार करत है। नहीं माई, नहीं। जा, लेके आवा। जा फिर माई। माई हमार काव काव कहे रही, चीनी, चाय पत्ती, नमकीन, बिस्कुट, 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 चीनी, चाय पत्ती, नमकीन, चीनी, चाय पत्ती, नमकीन। का भैया? हे लपेटना। हाँ। अरे आज नौटंकी हो, नौटंकी चल देखि आई। कहाँ? अरे नौटंकी होत बा वहीं। पुरौना पे? हाँ। अरे भैया, तब तो वहाँ चला ही हुआ। अरे खूब बढ़िया बढ़िया लड़कियाँ हैं, इतना इतना कपड़ा पहन के ढिचिक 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 ढिचिक। हाय, हाय। मजा आ जाए। अच्छा, जहाँ तक जात हो सामान वामान खरीद के लेके आओ, हम घर आई तोर बैठा है। अच्छा, जल्दी चल जाए। चल। या कानी का माई कहे रही, पहले दारू तब मेहरारू, पहले दारू तब मेहरारू। हैयवा काटू मानी रेनू, इनका महामाई लेके जाए, पता ना कहाँ रही पहले दारू तब मेहरारू, पहले दारू तब मेहरारू, पहले दारू तब मेहरारू। ए माई। का भैया? ठेकवा बंद रहा, मिला ना। का तो का हम ठेका कहाँ भेजे रहे? माई, तुहन का, अब मेहरारू मिलबे न, तुम ठेकवा बंद रहा। मेहरारू ठेका कहाँ तो कहे रहे जाए का हम? माई, का लावे पठाए रहे हैं? अरे चीनी, 1 किलो चीनी, चाय पत्ती, बिस्कुट और नमकीन लावे भेजे रहे। माई, हम भुलाइ गए हैं का? तो का लावे करे ना तू? दारू मेहरारू, दारू। दारू मेहरारू, दारू मेहरारू। आ तोहर मामा आवत है, तू दारू मेहरारू लेवे जात है यार। जा जल्दी से। अच्छा, तू ओका छोड़ दे, हम केहू से मंगाई ले, वो जो थोड़ा गीला खिलाई दे। जा, 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, ठीक बा, सुना ध्यान से। हाँ। 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, 1 किलो मरचा, नहीं, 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 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, और का? और का? 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, प्याज मत पे। हाँ। धनिया मिर्ची फ्री में। 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, धनिया मिर्ची फ्री में। हाँ। 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, धनिया मिर्चा फ्री में। हाँ। 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, धनिया मिर्चा फ्री में। हाँ। 1 किलो आलू, 1 किलो टमाटर, धनिया मिर्चा फ्री में। भैया। 1 किलो टमाटर, 1 किलो आलू, धनिया मरचा फ्री में। 1 किलो टमाटर, 1 किलो आलू, धनिया मरचा फ्री में। 1 किलो टमाटर, 1 किलो आलू, धनिया मरचा। का हो? चल बे ना नौटंकिया देखे, तोहार खिलावन इंतजार करत हैं हुआँ बैठ के। हाँ यार, सही कहा थे, सही कहा थे यार। चार लड़की आए हैं। सही। जल्दी चल यार, सामानवा लेके आओ, जो ले जा। जाई अपने माई के सामान ले जाई, दे देई। हाँ। और तू चला, उनका रोके रहा, हमारा उठे, चला, चल, चला, जल्दी, जल्दी चला, आ, चला, जल्दी चला। आ। काजू, छोहारा, मुनक्का। काजू, छोहारा, मुनक्का, बादाम। 1 किलो छोहारा, 1 किलो गरी, 1 किलो किशमिश, 1 किलो काजू, 1 किलो बादाम। माई। हाँ भैया, लाए सामानवा? सामानवा का लाई माई? का बा भैया? मरे लायक हऊ, दौ दौ दौड़ावत हऊ। मरे लायक होई है? बता ला सामानवा लाए है भैया? बुढ़ाई गयो, मर गयो हो तू, तबो छुट्टी मिल जाए। नहीं, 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 माई, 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 कौन आया? माई, माई है तुम्हारा पे। माई हो। हाँ, सेमरी पहुँचा है ना वो? दुकानदार सेठ कहे ना, हाँ। हम काजू, बादाम, मुनक्का, छोहारा, हाँ। इतना महंग चीज है, हम उधार ना दे। तोहका काजू, मुनक्का, छोहारा के लावे कहे रहा? कहे रहे 1 किलो टमाटर, 1 किलो आलू, धनिया, मिर्चा फ्री में। तो का ऊ मेवा लावे चला गया है? माई, कैसे बताए रहू? भुलक्कड़ मनई, भुलक्कड़ मनई, भुलक्कड़ मनई, हमरा भुलक्कड़, इतना भुलक्कड़ है ना। चुप! अब तक मार। चुप! अब मामा, ये बता दे, बता दे मामा हो, हमका अम्मा बहुत मारेगी। अरे चुप रह। जा, मारे हुई, भाई बाधरू। बहिनी, पाए लागू। खुश रह। मामा, नमस्ते। अरे बैठा मामा, अरे बैठा, हमार भैया बैठा। मामा, कैसे तहार दतवा टूटी? चुआ लइके। ए मामा, का ला है? मिठाई उठाई ला अरे, है? दुकानिया बंद रही, हम कुछ लाए के ना भाई। मामा तो बहुत कंजूस मनइया। हे, हमारे भैया को कुछ बोला ना। ता भैया बहुत मक्खी चूस मनइया। मक्खी चूस है, हमार भैया मक्खी चूस है, भाग तो जाए, यहाँ कुछ लाए तो ना आया। ए मामा, अगर मिठाई उठाई लेके आवे के ना रहा ना, आवा ना करा है। ये देखो, का बोलत है? अरे, हमारे बहिनी के घरे आए, आए, हम आए ना। बहिनी घर यार, बहनवा ताई मिठाई उठाई ना ला सकती। उनके लगे पैसा ना रहा, तो का करिए? भाग जा, दुकानिया बंद हो गया। ए, कर्जा ले ले होते क्या पैसा ले? अब भैया चल, तो का पर हम चोखा खियाई, भात खियाई, बहुत ए मामा, मामा, ए मामा। का बोला? मामी भले हैं। कौन मामी? अरे तहार मेहरारू। हाँ, हमार शादी ना होई बा बहिन। मामा बकलोले हैं। अरे, ई एका कोई समझावा एका। अरे अबे इनके सदिया कहाँ भय बा? ना भाई। नहीं। तू एकदम, एकदम भुलक्कड़ ना ए मामा, अब की आया मिठाई लेके आया, और ना तो आया ना तू, हाँ। ढेर न बोला, ढेर न ए बोला। माई, चुप रहा, जानू कि नहीं, मनई रिश्तेदारी जात है ना, चल, तो मिठाई लेके जात है। चल, तो चोखा खा। यही माँ भैया, तो चोखा खा। हम जाते ही नाच देगा, अरे मामा, भाई बेकार नहीं, नहीं, हम जाते नाच देगा। हेलो दोस्तों, नमस्कार। हम लोग वीडियो बना रहे थे आप लोगों के मनोरंजन के लिए, तो बाकी काफ़ी बेहतरीन वीडियो हम लोग बनाए हैं, जो कि इस वीडियो का टाइटल है भुलक्कड़। तो दोस्तों, ये हमारे मामा बने थे और ये हमार माई रही दोस्तों। तो आप सब सोचत होइहैं, भैया हमार माई रही के काहे पूरा वीडियो हमार माई मुँह देखाई ना, तो देख ले जा दोस्तों, हमार माई ये नहीं रही है। तो हाय दोस्तों, welcome back to my new बताना। चैनल को सब्सक्राइब करके वीडियो को लाइक जरूर कर देना, ठीक है? और बाकी वीडियो कैसी लगी कमेंट में जरूर बताना। और बाय बाय, अगली वीडियो में बाय बाय। बाय बाय, बाय बाय। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।